अरे हे बिट्टी, ए आओ रे बिट्टी, देख तो तुहा सबका ताई काव लइके आए हैं। हे माई चल रे, भैया कुछ लइके आए हैं अपना सबका ताई, गोहरावत है दिए खातिर। का हो भैया, का लइके आए हो? अरे बिट्टी, एक दिन हमसे कहत नाय रहियो कि भैया हमें ताई सूट लाए दियो दुई ठू। अरे भैया, जब पैसवा नाई है तो कहाँ से लइके अइबो सूट? अरे बिट्टी, आज हमें तनख्वाह मिला है, तुहा ताई दुई ठू सूट लाए हैं, माई ताई एक ठू धोती लाए हैं, एक ठू तोरे भौजी ताई धोती लाए हैं। ले देख रे बिट्टी, देखो तुहा सूटवा पसंद है? अरे भैया, ऐसा सूटवा हम कहत रहे, बहुत सुंदर है और बहुत महंगा है भैया ई सूटवा, जानो ऐसा हमरे सखी पहने रहीन। अरे बिट्टी, महंग का हुअत है, तुसे बढ़ के है कुछ? ले जाओ अपन सामान धइ लियो, हाँ, जोगाई के बढ़िया से। हे बिट्टी, तुहे कोनो चीज का और जरूरत होए ना तो हमें बताई दिहो, हम लाई देबे तुहे ताई। अरे नाई भैया, और हमें कोनो चीज की जरूरत नहीं है, बस वह हमार फीसिया जमा करवाए दिहो। हाँ हाँ बिट्टी, बिहान तार फीसियो जमा हुई जाए। हे भैया, तू अपने बहन का इतना मुहात हो, इतना ख्याल रखत हो, मांगे से पहले ही उन्हें लाके सब सामान दे दियत हो। हमें बहुत नीक लागत है, बहुत खुशी मिलत है ये देख के। हम तो भगवान से यह मनाई थे भैया कि यही मेर बेटवा भगवान सबका दिए, जे अपने महतारी, बाप, बहिन, भौजाई, मेहरारू सबका ख्याल रखत है। अरे माई, एक्के हमरे बहिन है, तो ओके पसंद नापसंद के, ओकरे हर सार सामान के ध्यान के राखे, हम तो राखब। ले माई, तुहू ताई धोतिया लाए हैं, देखो तुहे नीक लागत बा। अरे बेटवा, लाए होबो तो नीके देख के तो लाए होबो, काहे ना पसंद आए हमें। अच्छा हे बिट्टी हे, ले जाओ कुल सर सामान धरो अंदर। छिन्नी गाड़ू नहीं कहे, कुल कमाई इन्हीं अपने महतारी बहन के पाछे फूंक दियत है। आओ घर में तब तहार हम बताइत है, हाँ, जब तुहे सुख से खाना दियब तो कहो। आई रे, देखो भैया कितना नीक है, कुल सर सामान टेम टेम पर लाके दे दीन करत है, कबो मांगे नाई परत। हाँ बिट्टी, बतिया तू सही कहती है। अरे हे माई, भगवान करे यही मेर भाई सबका दिए जैसे हमार बाय। छिन्नी गाड़ू नहीं काए, आजे तनखा पाए और कुल फूक डारे इन्हें महतारी बहन के पाछे। अतना महंग सूट लेके आए कि काव कही हम। अरे एक ठू नहीं, दुई दुई ठू सूट मंगवाइन है। कौनो अफसर भए हैं, जौन झमकार झमकार के पहिर पहिर के चली हैं। अरे और तो और बहनी, बूढ़ा ताई लेके आए है धोती। अरे हमें ताई लाए रहा कोनो बात नहीं है, बूढ़ा ताई का करे लेके आए है? कहे बूढ़ा दुल्हन बनी है ये बुढ़ौती में, हाँ? अरे बुढ़ंचा के और बुढ़ापी जुआवा शौक चल रहा है नई नई धोती पहरे ताई। ई नाई कह पाइन कि भैया हमें ताई धोती वोती लेके ना आवा करो, एक चक्कर ना मिनहा करती है। कि हमार मर्दा जब भगवती के लूटा वैसे है तो काव कहे हम दूसरे कहिया कौन दोष दे बहिनी, कुल कमाई नहीं दोनों जन के पीछे फूके दियत बाटे। आ जाओ भैया काटो, आ तो खूब नीक के खवाइब हम। अरे मलकिन, हियाँ काव करत है? तनिका चलो परसो खनवा खाई बाई, बहुत जोर से भूख लाग बाई। जाते ना नहीं अपने माई और बहिन से मांगते ना, परसे खाओ, हाँ नहीं तो। अरे ई कौन मेर कहत हो रे मलकिनिया, ऐसे बोला जात बाई? तुमसे यही मेर बोल दी थे ना, वतना बहुत है। और कल्लन में है ऐसे डोल जाओ ना तो बस तुहे नीका नीक सुनाइब। हम कहा तो जाओ निखार के खा लियो, ना तो उन्हें सबसे मांग लियो, हम ना जाब तुहे खाना पानी दिए, हाँ नहीं तो। अरे का भा रे मलकिनिया, तू काहे इतना रिसियानी है, यू का होइगा तू का? तू जान जान के अनजान बनत हो, आए हो हमरे मस्का लगावे। हाँ, आजे तू तनख्वाह पाए, कौन जरूरत है अपने बहन के ताई सूट लावे कहिया, अपने माई ताई धोती लावे कहिया? अरे मलकिनिया, आज 6 महीना पहले बहिन हमार हमसे कहिस रहा कि भैया हमें ताई सूट लाए दियो, और आज तक ओकर लायक हम दे नाई पायन, और जब हम 6 महीना बाद लायक दे दिहन, तो तुहे इतना खुन्नस होइ गवा है वकै? कहा मलकिन, जो हम ना खरीद के देबे, तो के दिए ओका खरीद के? के और है बताए दो करे? कहा तो सस्ता वाला नहीं खरीद पाए रहा, तो महंग खरीदे कौन जरूरत रहा? हमें दे दिया हो तो 500-600 रुपया, वही में हम तीन सूट लाए उन्हें दे दे 150-150 का है। इतना महंग ला कौन जरूरत रहा? फूक दो छिन्नी गाड़ू, अपन पूरा कमाई नहीं सबके पाछे, और जब अपने लड़के बच्चे हुई है ना, तो सबसे भीख मांगे हो। अच्छा, अच्छा, तो तू यह बात ही ताई रिसियान है, वाह? यही खातिर मुंह फुलाए है यू। और नहीं तो का, ई बताओ, तू अपन पूरा कमाई फूके दिया थे है, बूढ़ा बूढ़ा नहीं चाहे कि अपन खर्चा दिया खाए। और ई बताओ, खेतौनी के कुल पैसा पावत हईन, और पेंशनियो पावत है दोनों जने, का करत है कुल पैसवा? अपन खर्चा नहीं दे पाते उतना महीना। और ई बताओ, हर महीना पैसा आवत है, ओका काहे नहीं खर्च करती ना, कहत है बटोर बटोर के धरथिन, अपने मरे के बाद में लगइया मार दुनिया मइहाँ। अब्बे मारे बेक चपरा और मुंह तहार टियन हो जाए, बताए दीत है। हैं, नहीं तो बहने से हमरे माई के शुद्ध मार करत हैं ये हरामजादो। जौन हमार माई बटोर बटोर के धरत है ना, वो अपने ताई नाई धरती है, हमरे दोनों जन के ताई धरत है, जौन मार चपर चपर किहा है यू। अरे कौन है ना निक लागत है कि नीक नीक खाई, नीक नीक पहिरी? आय, बटोर बटोर धरत ही, हमरे दोनों जन का ताई धरत है। हाँ, अपना ताई नाई धरती है, लइके ना जइहैं ऊपर। अरे, इतना जलन करे लागियो है ना कि अन्हराइ गई है, कि ले तोरे पाथर पड़ गवा है, जान पड़त है। हाँ, हाँ, बहुत बटोर के धरती हम दोनों जन का ताई बूढ़ा। हाँ, देखियो नहीं तो गरुआ आई जाओ उनके बटोरे से। अरे, जौन बटोरा थी ना अपने बिटिया के ताई बटोरा थी, हमें दोनों जन का ताई नहीं। तोरे मुँहे लागे ना तो बेकार है, कैसे तू महापापिन है यू। अब कान खोल के सुन लियो, हमरे एक्के ठो बहिन है, जौन उ पहिरे ओढ़े के मांगे तौन ओका दियब, ओकरे पढ़ाई लिखाई में जौन लागे तौन खर्च करब, और ज्यादा तुहे एतराज होए ना तो मार के मुँह तहार हम तोड़ दियब। जब तक हियाँ हैं, पढ़त लिखत हैं, तब तक खर्चा है, और फिर जब उनके शादी ब्याह हो जाए, अपने घरे चले जाइए, तब कौन खर्चा रहे, बताओ? हाँ, छिन्नी गाड़ू, कुल उन्हें पाछे फूंक दियो, हमार लड़के बच्चे वैसे रह जइहैं। ये लड़का बच्चा ना करो, बताए दीत है, और जब हमें लड़के बच्चे होइहैं, तो हम आपन एडजस्ट कर लेबे, जाने कि नाई, तुहका चिंता करे के जरूरत नाई है। का एडजस्ट बाड़ू नहीं का, जब कुल पैसा फूक देबा, रही न जाए, तो कौन में एडजस्ट करबा? हरामजादा नहीं का, तुसे खाना काव मांग लिया, तू झउआ भर का परपंच करे लागियो। जाओ, अब हम खाबे ना करब। मारी सी मूड खराब कर दिस हमार। ई बताओ कि इकलौता बेटवा होई है घर का, एक ठो महतारी है, बाप है, बहिन है, और क्या है? और हम उनके सेवा ना करब, उनके देख रेख ना करब, तो का केहू दूसर आए करे? अरे भैया, इनका मतलब है कि खाली हम इन्हीं का देख रेख करी, इन्हीं का कुल लाइ लाइ ढोए ढोए देई, और अपने महतारी बाप बहिन का कुछ ना लाए के देई, तो यही में तो हम ना कइ पइबै। चाहे यह रिसियान रहे और चाहे रहे खुश, हमसे कौनो मतलब नाहीं है। अरे जाओ, जाओ, छिन्नी गाड़ू उखड़ परो जाए के। हैं, नहीं तो हम जानित है कि तू हमार ना सुनबो, अपने महतारी बहिन बाप के सुनबो खाली, हमार वाली थोड़े ना करबो। अरे जतना कमात है, एक्को पैसा मामे के बचौते नाहीं है, इन्हीं सबके पाछे कुल फूक ताप के बगल होइ जात है। अरे बहिनी, हैया काटे के मति मारी गए है, एक्को चीज हमार नाहीं कहा करत बाटे। हैं, नहीं तो हमार वाली करे ना तो सुखी रहे यहाँ, हमहू सुखी रही। लागत है कि अब हमहीं के दिमाग लगावे पड़े कौनो। अरे भगवती के लूटा कभो ना सोचिस कि लाओ इन्हें ताई महंगा वाली एक ठो साड़ी लिहा जाई और महंगा वाला लहंगा लिहा जाई। हैं, जब देखो तब यह सटर लही साड़ी धोती उठाए लावत है। और तो और बहिनी, कहन कि तनिका हमें तो एक ठो झुमका बनवाई दियो। बियाह में दिहा रहे मल्लाहा मल्लाहा झुमका रहा कि आज टूटे कि काल टूटे, कौनो पता नाहीं है वो काए। जहाँ जाओ तहाँ वह मल्लाहा मल्लाहा झुमका पहिरो। हमरे बहिन इनका देख लियो, खूब बढ़िया बढ़िया झुमका बनवाए हिन बड़ा बड़ा। अब बियाहे के अपने चीज कुल बदल के ना नवा करवा ली ना, नवा डिजाइन का है। रहो छिन्नी गाड़ू नहीं का, फूको तापो जतना पैसा तू फूक तापो अपने महतारी बहिन के पाछे। अब जब तुम्हें फूकहिन का है ना, तो हमहू खूब ढेर के तुसे पैसा फुकवइबै। हाँ, तू समझत का हो अपने आप का? जाइत है बहिनी, नवे पायल धरे हन, एको चक्कर भाई पहिरे नाय हन, ओका उठाइब और ईटा पाथर लइके कूट डारब, टुकड़ा टुकड़ा ओका बनाइब और फिर आगे फेंक देब कि जा ओका बनवा लइके आओ। और पायल ना लेबै, अब की हम पावजेब लेबै, पावजेब बनवा लइके आओ। हाँ? माई बिटिया है नाई, यह बढ़िया मौका है आज। जाइत है बहिनी, लइके लोढ़ा पयलवा कूच डारब, ओका बढ़िया टुकड़ा टुकड़ा बनाए के दियब कि जाओ लइके आओ पायल हम्मे ताई। हाँ, तब बढ़िया बनवाए के लइके अइहैं पायल हम्मे ताई। हाँ, अब इन्हें सोझवाई ढंग से, हमें समझत का है अपने आप का। ले बहिनी, तोड़ डारेन, खंडा खंड कइ दिहन एकै। आवे दो ना दहिजरू पूते का, तब बताइत है हम। आवे दो बुढ़ंचो का, आज हम बताइब। आज एक टहल न करबा, ऐसे बैठी रहा बहिनी, ना चौका करब, ना बर्तन मांजब, ना खाना बनाइब। जब तक हमार नवा पायल ना आ जाए ना, तब तक हम ऐसे डोलब ना। हाँ? अरे बहिनी, जैसे ये घर भरती करते वैसा अब हमहू करब। अरे ये उछिन्नी गाड़ू अपने आप का समझत का है कि ऐसा पैसा अपने महतारी बहन के पाछे फूक दे और हम टुकुर टुकुर ताकब? अरे हम तो इनका नानी याद देवा देब, नानी। हाँ? नानी, नाना, मामी, मामा, काकी, काका, भौजी, भैया, इत्तिर पित्तिर सब इनके याद आ जाई हैं। हाँ, ये समझत का है? अरे हम यस तस ना समझे, हम जौन में मेहरारू है ना कि इन्हें सबका छठी के दूध याद देवाई दियब। हाँ? अरे बहिनी, हम ऐसा वैसा बियाहवा नाई कइले ना, हम यह सोच के किहन कि एक्के बेटवा है उनके और हम राज करब राज, इनके घरे रानी बन के रहब। अरे बहिनी, हम तो इनके घर के नौकरानी होई गए, नौकरानी। सोचन हा कि एकलौता बेटवा से बियाह करबै, ना जेठ जेठान के झंझट, ना देवर देवरान के झंझट, और बूढ़ा बुढ़ऊ के रोज जी हैं। जनी नंद रही, उनका बियाह गौन हो जात, अपने घरे चली जाती, लेकिन हो देखो बहिनी, ये नंद और बूढ़ा हमरे जीव का कचाहिन होई गईन। नाई बहिनी कि 12वीं पास कर ली ना, ला इनका बियाह गौन कर देई, चाहे अपने बूढ़ा बुढ़ऊ बनावे खवावे, यही मूड़े पहिया अपने बैठाए हैं, यही खोपड़े में नचावे अपने। अरे तो इन्हें पढ़ावत हैं, अफसर बनवावत हैं, मास्टराइन बनवावत हैं, डॉक्टराइन बनवावत हैं, हैं, हमरे मर्दे का कुल रुपया फुकावत हैं ये बुढ़ंचा। रहा बूढ़ा, जौन हमें मर्दे कुल कमाई तू उड़वावत है ना, अब हमहू उड़ाइब। ए हे पतोहिया, पतोहिया रे, कहाँ गई रे? तनिका आवती है, घसिया उतरवाए ले तू। अरे बहुत गरहू बाय बहिनी, आओ उतरवाए ले तनिका। बुढ़ंचा नहीं तो घसिया नहीं, तोहर घसवा उतरवाए लिया बे। हाँ, खड़ी रहो ऐसे लइके घास। ठीक रहत बहिनी, बुढ़िया के गटैया टूट जात ना तो औरे भले रहत। हाँ? अरे आओ रे पतोहिया। छिन हो जा बूढ़ा चिल्लाई चिल्लाई के, फलानी हियाँ से घुसका नहीं के नाई हईन। हो देखो बहिनी पतोहिया के हमरे, कब से हम घास लिया गरवाई थे, गोहराई थे कि आओ रे पतोहिया घसिया उतरवाए ले, लेकिन नाई बहिनी, केसुआ के एक आखर बोल दिहिन हुए। का बहिनी, कौनो मेर हमहीं जाए पटक दे, हाँ नाही तो। करे दुल्हनिया, कब से हम तैका गोहराई थे कि आओ, हम घसिया उतरवाए दे, इतना गरहू बाटे, और तै सुनते नाई है रे। नाई बूढ़ा, हम नाई सुनी थे, हम बहिर होई गए हैं। अरे मोरी मैया रे मैया, ई कौन मेर बोलत बाय आज? ए, का हो गए दुल्हनिया तैका, कौन मेर बोलती है यू? ई मुहा के तू काहे फुलाए बैठी है यू? मुहा ना फुलाए तो का करी बूढ़ा? आय, कबो हमार ध्यान तो सबका आवत है? कोनो चीज खरीद के कबो लावत हो? हमारो ख्याल करती तू सब कि नाही? कहो दुल्हन, तू काव नाई पावती हो? खाए के नाई पावती हो कि पिए के नाई पावती हो कि पहरे के नाई पावती हो, ओढ़े के नाई पावती हो? काव तू नाई पावती? कौनो चीज के कमी है तू का? अरे बहुत तू सब हमें पहिरावत ओढ़ावती हो, पायल हमार टूट है, लेकिन ई नाई सोचते क्यों कि लाओ बदलवाई दे या का नवा लाई दे। कहो दुल्हनिया, का हम सब घर में कैमरा लगवाए हैं, आ दूरबीन लगवाए हैं, और अंतर्यामी तो वही ना कि हम सब जान जाबे बिना तोहरे बताए। तहार पायल टूट है तो बताए हो तू, हैं? जब ना हो तब कहती हो। तो लियो बूढ़ा, लियो बताए दी था। अब की पायल हमार टूट गया है, का बदला के पाउजी अब बनवा लेके आओ, हम पायल सायल अब ना पहिरब। का रे, अबही तब की महीनवा में हमसे बदलवाए के नवा पायल हुआ लरीदार, और एको एक्का चक्कर पहिरवा ना कियो, कैसे टूट गवा? अरे भैया, ई उहे पइलवा हुआ, जौन तब की महीनवा में लेके आए रहे हो। अरे हाँ माई, उहै पहिला होए, जौन तबकी महीना होए हम दोनों जने बनवा लेके आयन है। अरे दुल्हनिया, ई कैसे टूट गवा? हाँ भाई, तबकी महीना बनवा लेके आए हो, गोड़वा में तो एका नाई डाए रहे हो। अब हम कैसे बताई कैसे टूट गवा कि फिर से तूर के बताई? टूट गया तो टूट गया, जा एका बदलवाए के हमें ताई पाउजब लेके आओ और हम कुछ नहीं जानी तो। या लाओ, दियो हमें पायल तो, जाए थे सोनारे हियाँ से जोड़वा के लाके दे दिया पाए। हाँ भाई, नवे पायल है, बदलबे सदलबे तो 2-4 हजार घाटा सहे परे हमें। तो हमें ताई पाउजिया लेके ना आयो, यह पायल जोड़ा लेके आयो, तो यह जान जाओ कि एका उठा के बहाए देब गड़हा मइहाँ, और घर का यह टहल ना करब, पहले हम बताए देत बाटे। ए दुल्हनिया, अतना बढ़िया पायल है, चम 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 चमकत है दूध के नाइत, अबे पुरानो नाई बा तनिको ई, और अपने पसंद के लिहू रहा, देखो कितना बढ़िया डिजाइन है। तो का होई गवा कि तू एका एक्के महीना में तोड़ डारियो? हे दुल्हन, अतना पैसा नाई फूका जात है, लाओ दियो सोनारे हियाँ से जोड़वा के लाके दे देबे पहिरो, और जब तनिका पुरान हो जाए तो तुहे ताई पाउजिया बनवाए दीन जाए। अरे माई, घर फुकनी है, घर फुकनी। हाँ, खाली पैसा फुकावा चाहत बाय। बताओ ले हाल, नवे पायल का जे कैसे तूर डारिन। अच्छा, एक ठो पायल लेके काव कह दिहन, तो हम घर फुकनी होई गएन है? एक ठो पायल लाके हम ना दे सकते हो? और जौन घरा भर के पाछे पैसा फूकत है, वो का हुआ? पाई मार के हमार पायल बदल के पाउजी लाके दियो, ना तो एका जाने रहो कि घर भर के भलबंसी बिगड़िन जाए। हे नानी है, ढेर तू हमें खोपड़ी में ना चढ़ू, बताए दीत है। और मेहरारू ढेर खोपड़ी में नाई चढ़ाइत है, समझो कि नाही? लाओ पायल, और ले जाते सोनारे हियाँ से का जोड़ा के लाके दीत है, यह पहिरो, और जब पुरान होए तो वही लागे दूसर बदलवा के दिया तुका। हे भैया, जब दुल्हनिया कहत बाय कि हम एका ना पहिरब, पाउजिया पहिरबै, तो लाए दियो, का कर बात बढ़ावत हयो? नाई, नाई माई, हम अतना तो इनका कहा ना कर पाए। अब भैया तबकी महीना में कहेन कि हमें ताई लरीदार पायल ले दियो, गए इन्हें ताई लरीदार पायल देवाए। अब ये कहत हैं कि हमें पाउजिया देवाए दियो, अतना तो इनका दुलार हम ना करब कि न जौन ये कहे तौन भर करी। छिन्नी गाड़ू नहीं के तोहे भगवती माई हेंगाई के लिहा जाए, अब तू चटपट मा मर जाओ। इन्हें भगवती के लूटू कहिया, अब अपने बहन माता ताई खरीदे खुआ, तो देखो किस पैसा निखरत है, और हमरे ताई इनके एको पैसा नाई निखरत है। ना भगवती के लूटू, जौन तू तनमन तनमन कह के जात है ना, जब हमें ताई पाउजी अब लेके ना लौटो तो तहार बताई वही लागे। ये बहिनी इतना दिमाग लगान, तबो भगवती के लूटा हमें पाउजी अब लायक नाई दिहिस, वह टूटल का पायल हमार जोड़ाई दिहिस। हाँ? काव कही बहिनी, अतना हमरे पितको अब लाग है ना कि काव कही, माना यह कहत ना कि यहीं बैठ के हजार हजार गारी दे ओका भगवती के लूटे कहिया। अरे बहिनी, अब्बे इनके बहिन मांग लेती 5000 के, तो का ताई 8000 के लाए के देते, और हमरे ताई इनके उछिन्नी गाड़ू के आग लाग जात है, पैसा पहिया फूका पड़ी जात है, हाँ नाही तो। अरे जब हमार माई नंगई करत रही ना, तो पूरा गांव मनई तमाशा देखत रहे, दंग हो जात रहे, तो आखिर हमहू तो उन्हीं के बिटिया हुई। अरे जब तोहे सबका सबक हम ना सिखाए पाई, तो जान जा बेकार है। अरे बहिनी, आज एक महीना से यह एक धोती हम पहिरित है, जानी कि नाही, लेकिन बुढ़ंचा कभो नाही कहिन कि जाओ भैया पतोहिया ताई कोनो बढ़िया धोती लाई दियो, है नाही तो। यही उछिन्नी गाड़ू सोचिन कि ना अपने मेहरवा ताई कोनो बढ़िया धोती लिहा चली, है नाही तो। एक ठो बहिनी हमार बहुत बेकार, यह जान जाओ कि बहुत बेतान फाट है जौन हम पहिरित है, यह हमार नीमन है जौन साइत पहिरे हैं। हाँ? अरे बहिनी, जब अपने हिया में ना पुरे ना, तो हमें का कुछ दिमाग लगावे परे। जाइत है भाई, यहो धोतिया अपन फाड़ दे पीछे पीछे मइहाँ, और जब अइहाँ तो कह देबे कि हमरे धोती नाई है, हाँ, हमें लाइक दियो दूसर धोती। अगर बहिनी ना लाइक दीन अबकी ना, तो यह जाने रहो, पूरा घर हम दहन बिहन कइ देबे, हाँ, पूरे घर भरे के नाकिम दम कइ देबे। आज बढ़िया सबक सिखाइब हम, हाँ, यही जमानक पथुआ हुई बहिनी, हाँ, कौनो ऐरू गैरू जमानक ना हुई कि चाहे जौन करो साथे। बुढ़ंचा उतर हुइहैं बहिनी, और हमरे वो उछनी गाड़ू आवत हुइहैं ड्यूटी पर से। हाँ, यही के मारा यही बैठी हयन, हाँ, धोती ओती फाड़ के यही कुल धरे हयन। वैसे भी घरे आओ तो वही लाके कही उनसे सबसे। जैसे बहिनी काल ठनगन करे बैठी रहन, कुछ टहल नहीं करे, वैसे आजो ना करब, वैसे बैठी रहब। नंदियो भतार काटो कुल किहिन ना, आजो वही करिहैं। जब उछनी गाड़ू हमार कहा सुना ना करिहैं ना, तो फिर ऐसे हुए। जब अपने माई और बहिन कहा मानत है, तो यही दोनों जनी करें। भौजी, अरे हे भौजी, काहे रिसियानी है यू? आई गई भैया के दुलारी है, नहीं तो। का हुआ? अब तोरे मारे हम शांति से कहूँ बैठबो ना करी, हाँ, नहीं तो। अरे का हुआ भौजी, का हम कह देन कि मारे पाँच जोर चिल्लाए लागी हो? अरे तने तो कही था भौजी कि काहे रिसियान बैठी है यू? हमार मन कहते तो हम रिसियान बैठी है ना, और कुछ पूछबाऊ? अरे नहीं भौजी, जौन तहार मन कहे तवन करो, रिसियान बैठी हो तो रिसियान बैठी रहो। बस हम ई पूछा है ना कि संझा कौन सब्जी बनाइबो, चली हम तौन काट के धई देई। जाओ, जौन सब्जी घर भरे खाए खुआए, तौन काट के बनाए के धई दियो। हाँ, और हमरे आशा ना रहो कि हम बनाए खावे तुहे सबका। अरे भौजी, ई कौन मेर कहती है? अरे तुहे ना बनावे को तो ना बनाओ, लेकिन एमे काहे रिसियाई कहती है? खाना तो हम बनाए लेबै। जब दिया बरत है ना और देखे घर भरे कहे रिसलात है ना, तो प्रेम से बोलना निखरत है, ऐसे निखरत है जैसे बोलन है हम। अच्छा ठीक बा भौजी, तू बैठी रहो और हम जाते खाना वाना बनाए डरबे जौन हमें समझ में आए। अरे बहिनी, भौजाई से चाहे कतनो मिल के रहो, लेकिन भौजाइन का मुँह टेढ़ा ही रहे। हाँ, नहीं तो जाओ बहिनी, काऊ कही हम। तो हमारे प्यारे दर्शक भैया बहन लोग, ई वीडियो यहीं समाप्त होत है। आगे ये वीडियो में काऊ है, एका जाने के लिए एक अगला पार्ट जरूर देखो। हमरे वीडियो देखे के लिए, हमरे वीडियो कमेंट करे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद।